का यार, लोन पे लेहा भैंस, वो करिया करिया? अरे यार, भैंस करिया होए और कैसे रहे यार? अरे यार, लाल पियर उज्जर लेके रहा, तू करिया करिया उठा लाया अपने के नाय। साले यार भाई, बाद में ले ला, कहत तो वही हम देबै। अरे यार भैया, अरे तो यार भैया, उधार रह देन, एक बाद में ले ले भैया, लोन देने हम सबका सरकार से, जो ना तो ब्याज जुड़त है हमार सबके। बताओ, कंपनी को इतना प्रेशर आ गया है कि हमका सबका नौकरी हमार सबके दाव पे लग गया है। हाँ, तो छोड़ दे। कहो, तुहिन अप्लाई किया लोन का? हाँ भैया, हाँ, हाँ, बैठा, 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 बैठा। हमहिन अप्लाई करे भैया। हाँ। सब पास हो गया है कि नहीं? हाँ, हाँ, पास हो गया। अच्छा, 1 मिनट रुका रहा। अरे भैया, तनी समय ना है ना यार, फटाफट आवा, काम करावा जा। No, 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 no. पानी पिए। लागत है बड़ा अच्छा आदमी है, पानी नहीं पिए व्यवस्था करेगा। हाँ यार, नहीं सब जौन आटे डांट के और भगा देत हूँ। सर, पानी पी लें। अरे पिया, पिया, हम पानी ना पी। कहो, कहा था यार, इनका लोन दे बिना इनके कुछ देखात ना है बा यार, के पर लोन। घर है साहेब, घर है। अरे, ई घर ना बा यार, मड़ही है, तो ए पर ना मिल पाए। अरे, तब का भर रही थी तीह में? खतौनी तो नहीं होए? खतौनी तो ना बा। तो यार, मिल ना पाए यार, कैंसिल कर देते हैं। अरे हे साहेब, कैंसिल ना करे, जानता है, बहुत ज्यादा जरूरी है। तो हाँ, हम जान लिया, कहाँ बा पैरवा है मुलावा, पैरवा। अरे, ई सब ना करा भैया, परेशान ना हुआ ज्यादा। साहेब, एक चीज है। हाँ। एक ठी यह गाड़ी हमरे बाबू के नाम पर होई गे। अरे नाही भैया, के तोहरे नाम से पास होए बा। अरे साहब, बापक तो अटे, हाँ, लगाए दे कागजवा, होई जे। हाँ, बतला ले सैनी उनके कई ले हम ना। अरे यार, गाड़ी इनके बाप के नाम है, लोन पास होता है मोच्छड़ के नाम है यार। अरे, तब का भा हम सैनी कह देबे अपने बाप को वाली, तो वह कंपनी जाने कि हमारे बाप ही लेता है। अरे, फर्जी काम कर रहे हो। अरे साहेब, फर्जी कहाँ करता ही? इतना देख ले साहेब, देख। साहेब का ही दे, सीधा आदमी लागत है। अरे बहुत सीधा है, गाँव में अगर पता करिए रिकॉर्ड हमार तो जान ले, हमसे सीधा केहू को पउबे न करी। बहुत गरीब है साहेब। वैसे साहब गरीब आदमी कहाँ लगे हैं, भर देंगे। एक बिस्सा बा, लेकिन ओपर मुकदमा चलता है। यार, हमका डाउट लागत है, बताओ, रहत है मड़ई में, पता ना काम धंधा करत हैं कि ना यार, लोन जमा कर पाइए कि ना यार। भाई, काम रोज करी तो 500 रुपये दिहाड़ी आए हमारे। ईमान के चला, 1850 रुपये महीने किस्त बने तो है। 1850 छोड़ा, 2500 कह देबे तब ना दिक्कत। हाँ, तब तो और जल्दी चुक जाए, 2500 कह दे। हाँ, जमा कह दे। अब देख ले, जमा करे के पड़े। हाँ साहेब, जमा कइ देबे। चला ठीक है। पास करता है फिर साहेब। हाँ, पास हो जी। पास हो गया, चला ठीक है। 1 मिनट साहब, 1 मिनट। यार, तू ऐसे जौन आटे आदमी हेर लेता, बताओ इनके का भाई? अरे साहब, जब ओकरे फूटी कौड़ी पैसा होबे करत, त का करे लोनवे ले? गरीब है। 1 मिनट साहब। बैंक वाले भैया, लोन पास कर दिया भैया, बैंक वाले भैया। साहब जानता है, हम इतना ईमानदार ही ना कि गांव में पूरे पता कैला, 1 रुपया केहू के खाए ना, ना खवाए ही। अब ये जान ले। ओहो, एकरे बात बकतही त ऐसा लागत है, इतना मान सम्मान करते, हमका लागत है लोनवा जमा कैले। कैले साहब, बहुत सीधा आदमी है। साहब, खाली, खाली फैलाए। चला ठीक है, रुक जा, हियाँ साइन करा। अरे, कहाँ करे के है? No, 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 no. हर महीना टाइम से भर दे लेकिन। अरे साहब, टाइम के 2 दिन पहले दे। तुमक आदमी ना भाई हम। ठीक है, ठीक है। धन्य हो लक्ष्मी। 60,000 है, गिन ले। अरे गिनब का, आप सब थोड़ी बेईमानी करी हैं, हैं? ये है नोटिया एकदम करेंसी नहीं है साहेब। अब काम से घर से लेके आई, सीधा बैंक से निकल गया उसमें। अब जात जात जो नाटे तनी के और फुलवा मार दी। अरे फूल ऊल मारे काम न चले, टाइम टू टाइम किस्त जमा करे का है, ठीक है? नहीं ब्याज बढ़े जौन आता है। अरे टेंशन ना ले, ब्याज हम ब्याज पहले न जमा कर दे। हाँ, चलो ठीक है, चलते हैं हम सब। चलो साहब, धन्यवाद। आते मच्छर कहाँ है? वो तो ना बाटेन भैया, काहे का? अरे लोन ले रहे हैं, पहली किस्त तोड़ दे यहाँ, 10 दिन लेट हो गया है। तो हमसे का बतावत बाटे, उन्हें से कहे होते हैं। अरे तुमका मेहरारू बहू वो ना मिले तो तुहिन से कहत ही, कहाँ बाटेन, उन्हें से कह देते ही। हमका ना पता कहाँ बाटेन। उनके मेहरारू हो तो एकर मतलब ई ना बा कि जाने जाने का कर्जा हमइन बरब। हमका देत कि हमसे पूछे है, हाँ? अरे पूछे ना, अब दीन तो जाने बहुत अच्छा आदमी है, लेकिन पहली किस्त तोड़ के बैठा है। हाँ तो का जाने बड़ो खराब बाटे ना, अच्छा है ये बाटे, मगर एक कमी बा बस, हो जेकर उधार ले लेते उनका देते ना। अरे हम उधार ना दी नहीं, कर्जा ना दी नहीं, लोन दे ही, लोन। तो का करी हमका लोन दे बाटे? No, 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 no. का बात बता सकत हूँ? अंतर्यामी है का हमका पता होए, कतो घूमत होई है। घूमत होई, जान घर में बुलाओ तो। तो का करबे, हमरे घर में हिलबे का है? देखत बाटे डंडा। तो मर के निकल जाए बस यहाँ से। ए जने जने से कर्जे ले बाटेन, कतो लोन ले बाटेन, कतो कर्जा ले बाटेन, केका केका हम ऐसे डांट के बहियावत रहब। एक दिन हम इनका सब पीट के चला जइहें, कह रहे ऐसे सहूर रहे तो। बतावल साले का, 2 महीने किस्त इनके बाकी है, 2 महीने के इनके बाकी है, 2 महीने के इनके बाकी है। ई वाली किस्त ना समझ में आवत है हमरे, कहाँ का कैसे है। अब बतावल, अब ऊपर से अधिकारी हमरे डंडा करे है कि इतना किस्त जौन है बकाया है, तू सब घरे बैठ के का करता है। अब उनका के समझावे, हम सब रोज जाए, जब मनइवे ना मिलतन तो का करी। और जब डंडा के रही है ऊपर से कि महीने में हमका तीन जौन आटे किस्त करे का है, तीन ठे, अब तीन लोन पास कराई, चाहे जहाँ से कराई, उहू से आफत। नमस्ते, का करत रहत है यार? चूल्हन से निकरे के मन ना है कहा? अरे सर जी, नहीं, आप कह रहे हैं, हम जानते हो, मुड़वा पे कहन, हमके कहनो, मुड़वा पे खड़ा हुआ, हुआ गए, हुआ पता लाग, बस पूछे हम कहे, "हियाँ क्यों खड़ा रहन?" कहन, "नहीं यार।" तो फिर हम सोचे, "ए मोड़े पे आते।" हाँ, तो तोहरे गाँव 72 ठे मोड़े है, पता लागत हियाँ है, कब हुआ है। यार, ई वाला लोन ना समझ में आवता है, के के या कहाँ से आया यार, ई ज्यादा प्रेशर करे का है कि 2 महीने के बाकी है। कौन? या ई जौन 38,500 वाला है। मुछाड़े। तुमको ना पता क्या है? नहीं यार, कब्बे से दिमाग ही पटका है, हमके सब मिल जाता है, पर ही नहीं मिलता है यार। अरे सर जी, या तो जौन आरतिया उरतिया कहे रहन है, टिकवा को लगा रहन, याद करा। कहे हुआ तो यार। हाँ, जौन मछिया उछिया रखे रहन, डढ़िया उढ़िया। का बतावे, बताओ, समय ते इतना मान सम्मान, इतना ईमान धर्म से जौन आटे आरती उतारिस, टीका लगाइस और कही जौन आटे 2 दिन पहिले जौन आ किस्त दइ दे। अबे बतावा ले, 2 महीना होइ गया, इनका नामो निशान ना पता है। 2 दिन कर है सर जी, लेकिन मिलबे ना है सर। अरे यार, सबसे बड़ी दिक्कत ये रहबे करत है भैया, जैसे सारेन का पता रहत कि आज आवत है लोन वाले, घरे छोड़ छोड़ भाग लेते हैं। हम तो कहते सर जी, हाँ। आज आपो साथे चले ना, तो जान मिलिन जाए। का बताई, चलत चलत तो वही यार, पर जौन आटे जू भी आई गया है हमार। और कौनो दिन इतनी खोपड़ी खराब हो जाए ना, मन कहत ई नौकरी से इस्तीफा दे दी हम। आपो तो कहता हेरे रहा, लोन वाले के हेरे रहा, हेरी तबो बाद में मन कहता है जमा ना होता है, यह हुआ है। अरे यार भैया, लोन ले के मतलब ही ना है ना कि ओकर जमा ना करा, भाग जा। देखा, जब सरकार तोरे ताई इतनी मस्त सुविधा लाए बाटे, आज तोहार गिरी समय आवे, लोन लेके काम कर लेता, तो ओकर जान ले, आपन फर्ज समझो को ओकर लौटावे बा, उ तोहार कर्तव्य बा भैया हो। चला ठीक पर है। मनई ये तो है, कहीं हटावा सरकारी रुपया या का लौटाई? कहते सर। हाँ। हम तो दुनिया का कुल साथे चले हो, काहे से कि अगर है ना, मेहरारू हमको डंडा लेखा दे रहे। हाँ, तो तोहरे सहूर होइसे है, कतो देखबे मेहरारू तो लाइन मारे लगबे। लाइन ना मारते, हुआँ तनिक टाइट होइ गए। हमके लोन हमका चाहे अजुए किस्त, वो भी नहीं आओ बमक। चला ठीक है। चला सर जी, चलाओ, चलिए। चला जल्दी, का बताई हम। ये ले बैगिया पकड़ा हमारे। चलो। चल। लोन वाला झंझट रहत हमेशा साला। लोन दे देत, किस्त न मिले, किस्त मिल जाए, साला लोन वाला न मिले। यह भैंस के लीन दमदार है, भले इतना दिन बाद लीन। खाए पे एकदम टंच यह जान ले। का हो मच्छर, भैंसे लेहा का? हाँ भैया, 60,000 रुपया लोन पे भैंस लीन ही। का यार, लोन पे लेहा भैंस, वो करिया करिया? अरे यार, भैंस करिया होए और कैसे रहे यार? अरे यार, लाल पियर उज्जर लेके रहा, तू करिया करिया उठा लाया अपने के नाय। साले, तोहार दिमाग खराब है, लाल पियर भैंस होत है? अरे यार, मतलब जौन उज्जर रहत है, मथो तो तिलक उलक ना बना रहा, तो उस तरह ले रहा, तू तो लाई ला करिया करिया, जैसे। देखा, बोला ना फालतू, बता दे, भैंस के हमरे ज्यादा उतार ना करे, हियाँ से चला जा, दिमाग खराब करे आ यार, पता नहीं कहाँ कहाँ से आ जात है तुसे। सारन एस बउरही पैदा भा बाटे, इनका लाल पियर हरियर भैंस मिले। आओ सर, बात नहीं। ए भाई, ए मच्छर, ए मच्छर। अरे तोहिन के बुलावत ही। अरे यार भैया, वीडियो देखत है, बहुत मजा आवत है। अरे यार भैया, लोन लेया भाई, 3 महीने से तो किस्त बाउंस हो जाती है, जमा कर दे भाई। कौन लोन? अरे यार भैया, लेहा ना हमसे सबसे लोन। अरे यही जगहिया जब हमारे से कार्तिया कहे रहा, पैसवा ले रहा 60,000, कहा भर देब 2 दिन पहले टाइम से। हाँ। दुइ किस्त तोड़े बाटे, कहाँ भरे अबे? हाँ, तो फिर पैसा ना, भर देब जब होए तो। अरे यार, इस तरह ना कहा भाई, हम सब दौड़ दौड़ आवत हैं, हमार सबका जूता के सोल खियाई जाती है। ऐसे करे, तो जो ना 25,000 के बांधे रहे हैं, 25 दूना 50, ला भैया, 50,000 दे। 25,000 ना बांधे रहे, 2,500 बांधे रहे, 5,000 का। अरे हाँ, उहे 2,500। एडवांस ल्या, 7,500 इनसे ल्या। साढ़े एक्कौ किस्त ना भैया। अरे यार, ई कौन बात है यार, तब तो जो ना ते, उस समय लोन लेके रहन, आरती उतारत रहा, फूल माला स्वागत करत रहा। हे भैया, यही तरह जानता है, फूल माला स्वागत कइके पता नहीं कई जने का हम फंसाए दीने। भैया, पैसा होत हमरे, तो हम का करे, जौन आटे लोन ले। अरे यार भैया, जौन लोनवा हमार ले रहा, वह दे देना। का करे, डाउट रखे होबे? अरे यार भैया, भैंस खरीद। अरे यार, भैंस खरीदे बिना क्यों लोन लेत है यार? फालतू दिमाग खराब करता है यार। काहे नहीं ले सकत? बैंक काहे नहीं दे सकत? हैं? अरे, बैंक तो है, तोरे जरूरत पे काम आवे, तू ओकरे जरूरत पे काम आवे ना। चुपचाप जितना बियाज सियाज जुड़ा हो, सब लाओ, किस्त दे, तीन किस्त दे। भैया, हाथ गोड़ जोड़ते ही। हमार सबके नौकरी दाव पे लगी है, बताओ भैया, ऊपर से इतना प्रेशर है यार, हम सब जाई, जाई कहाँ? यार, तुहिन से दे द्या। अरे, होई जे दे देब यार। अरे यार भैया, दे दे, दुइये किस्त दे दे, जान लेता है, लोनवा चलत रहे बस। हाँ भैया। देखा भाई, किस्त तो ना देब हम भाई। ए, ऐसे काम करे, जौन भैंस लाए हो, भैंस खोल ले, चलत बताई। ए, भैंस खोले के औकात नाई बा। गाँव में पता कइला केतना रद्दी आदमी है हम। हाँ, तो रद्दी उद्दी नाई ना, अबकी हम अकेला ही, अगली बार आउब तो पुलिस लिया के आउब, ठीक है। पुलिस कागज कार्रवाई हुए, देखता है मैं, जो ना तो घर में कुड़की सुड़की करवाई दे। अबे भैया, हम और सुना। चरौरी करता है, दे दे। पहले बतिया हमार सुना यार, जैसे हम लोन लेत के रिरकत रहे, तो से वैसे रिरकत जा। अरे यार भैया, लोनवा दे दा भाई, हमार सबके किस्तिये जमा कर दा भाई, और कैसे रिरकी भाई, का गोड़े गिर जाए, या तो का हम सब थाली ले आई, फूल माला तो स्वागत करी, आरती उतारी। गोड़ो गिर लेते, लेकिन दे दे भैया। बस, बस, लोन ले ठेंगा ये। अरे यार, अजीब आदमी है यार, ना सीधे चलता है, ना उल्टा चलता है यार। यार भाई, बाद में ले ले, कहत तो वही हम दे अरे भाई। यार भैया, अरे तो यार भैया, उधार ना दीन, एक बाद में ले ले भैया, लोन दीन है, मऊ सबके सरकार से जो ना ते बियाज जुड़त है हमार सबके। बताओ, कंपनी को इतना प्रेशर आ गया है कि हमका सबका नौकरी हमार सबके दाव पे लग गया है। हाँ, तो छोड़ दे। का बताई हम? ऐसे करा, अगले दाव प्रशासन लिया कब तो देंगे, चला, हटा हियाँ से। हाँ, ठीक है। No, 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 no.